हम ठीक है प्रधान जी, तोसे ही भी नहीं जुड़े, हमारे कॉलोनिया हुए, आ जाए अबकी बार। अरे, अबकी सबसे पहिला नंबर तोहरे रहे। हाँ, ये जान ले, अबकी ने तो है प्रधान जी खाली। प्रधान जी, हाँ। कहा कि कमरो एक ही देहेन आप। हाँ, हाँ, तो का चार ठे मिले का? अरे, हमरे घर में ढेर मनई बाटे ना, एक ठे और दे दे। प्रधान जी, मोछिया ऐंठे से ना, गोड़े गोड़ धई कुछ होए ना। देखता नए प्रधान का करता है, पूरे गांव घूम घूम जौन है सबके साड़ी दे बांटत है। साड़ी बांटत है, हमहू देखत है, ऐसे सब ले ले जाता है। हाँ, तो बस, जानता हूँ, साड़ी बांट बांट एक एक वोट खरीद लेता है, जानता है। हम तो लागत है अबकी एक तरफा जीत जाए, ओकरे टक्कर में केहू आइए ना। का कहता है, एक तरफा जीत जाए? और का, जवन तोहार सहूर आए, तू जतना जवन आटे प्रधानी पउबे, हलोल के पैसा लइ जाए, धइ लेबे, जैसे मरबे तो गठिया एक लइ जाबे ऊपर। तो होश में बोले, बताइ देत ही। ना ठीक होए ना, मूड ऐसे गरम है यार, तो का यार राय दे के कौनो तो यार तू आया ही हमका और गिरावे। राय तो देब, कब माने हमार सलाह, बतावता कि आजे मनबे। हम तो नहीं कहा तो ही पूरे गांव तू कम्मर बंटवाई दे। लगे हाथ नहीं ले तो हिले मार दे। बात सही कहा था, बात समझ में आई कि हमरे, लेकिन एक बात ये है। हाँ। ठंडिया बीत जाती है यार, अब कम्मर बंटवाओ, पब्लिक ये न हो गरियावे। गरियाए ना यार, जनता यार पब्लिक होत है भूखी, और जैसे कहा थे ना, जौने कहती ढनगाए देबे, वही कहती ढनंग जइहें, बिन पेनी के लोटा। पब्लिक के इतने सहूर होत तो जौन आटे मनचाहा कैंडिडेट मतलब ना चुनते न। एक काम करा। हाँ। कम्मल के ऑर्डर दे द्या और पूरे मौजा में पुकरवाए दे, कम्मल बटिहे प्रधान। ठीक है। और तो प्रधान जी, जे थोड़ा सीनियर रहत है ना, उनका बैठावा करा, पानी दाना पूछा करा, हाल चाल पूछा करा। ई होई प्रधान जी बतावा, अपना इतना बड़वार होई के और हमका छोट का अपने बराबरी बैठाए, ऐसी तोहरे मान सम्मान बाढ़े। बात सही कहा, 10 ठे कुर्सी ऑर्डर कर दे, समझता है? और का, हम तो कहते बढ़िया मंच सजवाए दिया। नहीं, मंच वाला काम ना हो पाए। काहे का? वैसे वही के डराई गया खर्चा का। नहीं, खर्चा ना डराता है यार। एक काम करा, जा 20,000 और हमरे के निकलवा ले। चला ठीक है, निकलवा के तो लेबे करब। हम कहते मंच लगवाई ना होई, ई होए कि प्रधान जौन आटे बताओ, गरीब का सोचते ना, ना उनके दुआरे जाए बैठी। हम तो कहते जगह जगह चले हुए बांटे हुए। ऐसा ना हो, हमरे दरवाजे पे आवे, लेके जाए। चलो ठीक है, ये हो जाए का। हाँ। ठीक है, हम जाते हैं। सभी ग्रामवासियों को सूचित किया जाता है कि प्रधान जी के निजी आवास पर आज कंबल वितरण का आयोजन किया गया है। सभी लोग प्रधान जी के घर पहुंचकर प्रधान जी द्वारा की गई भेंट का लाभ उठाएं और तो और कागज कार्रवाई भी की जाएगी, जैसे किसी का कॉलोनी का फार्म नहीं भरा गया है, लैट्रिन का फार्म नहीं भरा गया है और सभी फार्म में सुधार किया जाएगा ताकि इसी महीने में उनकी कॉलोनी या लैट्रिन पास हो जाए। आप लोग सरकारी योजनाओं का लाभ उठाएं। प्रधान जी के निजी आवास पर जल्द से जल्द पहुंचे। सभी ग्रामवासियों को सूचित किया जाता है कि कम से कम कम्बल वो ले आ, अभी ठंडी काम दे। ए बाबू, कहाँ? का भा? ना, जो ना दौड़ा चला जाता है कम्बल लूटे। अरे तो का करी बेटवा, मिलता है जाई ले ली ना। नहीं जाओ नहीं ना। काहे बिना? 6 महीना होइ गए जौन आटे, कहन कॉलोनी आई के, अबे तक आए ना, वहीं के कहाँ कम्मर बांटता है, इलेक्शन निचकान है तो। अरे तो का बा बेटवा, तब की देखा उनका प्रधान कौन है, तो हार गए न, का जाई देन बतावा, जेका वोट दी तो ना कुछ ना देतन, इनका तो वोट ना दे रहे, कम से कम कम्बल बांटत है, उहे जाई फायदा ले ली। हाँ, इहे फायदा हुआ तो है जौन भाई, आज तू कम्बल लेता, कल तो उसी वोट ली है, निचकान ना है ना जौन आटे, उ जौन प्रधानी के चुनाव। जानत है बेटवा, 1 महीने बचा है प्रधानी के चुनाव। हाँ, तबे कम्मरवा बांटत है, तो है ना, और ना गरीबी देखत है, ना अबे तक कॉलोनी दे दे होते हैं। अरे बेटवा, अब जौन मिलता है वह ले ली, ना देता का उनसे जा मार करे। हाँ, मार करे ना कहते, लेकिन जात तो है, लेकिन कम्मर घरे में ना आवे के चाहिए। बता देते, आए के कम्मर तो आग लगा के बाहर डालब हम। जा, लाए ला, तबे जानी। लाउब थइये। हाँ, जा लाए ला ना, हम तो कहत ही जा लाए ला, लेकिन जौन कम्मर घरे में ना आवे बस। का पता नहीं काहे उनसे जमत नहीं। वैसे हइये यहाँ हुए। हाँ, वो तो बेचारा कम्मर बांटता है, एक जने जानता कुछ ना देहन हमका तो का। वो जीता होते ना देते तो बतौते। हाँ, तो कहाँ जीतते हैं? हाँ, ओकरे मारे कोई जीत पावत ही? अब की जीती है, अब की तुहू वोटो नहीं का देबे। वोट देब, जब वोट देक होए तो। अबे पहले जात ही जहाँ जाए, हमका बोला ना फालतू, बता देते। हाँ, जा, जा, लेकिन कम्मल घरे में ना आवे के चाही, ध्यान रख्या। तू बतावा, सही ढंग से कमवा करे है कि ना? काम पूरा भा है प्रधान जी, तू कंजूसी करे। हम तो कहते कम्मर कम पड़ जाए, हम तो कहते 100 कम्मर और मंगाए ले। अरे तू शांत रहत्या यार, 100 नहीं 200 आए, तू ओकरे चक्कर में काहे पड़ा? का बतावता पड़ा है, तब तो कहे 1000 कम्मर लइ ले, कहे नाही जो ना 800 ले। अच्छा शांत रहो, काका आवता। बैठा काका, ए। हाँ जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, उठा। अरे ऊपरा बैठा काका, कहाँ तू निचवा बैठे जाता है? अरे ठीक है प्रधान जी। और तबीयत ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। ठंडिया में थोड़ा जनते है, अकड़ गया शरीर घर बैठे बैठे। अरे तो हम कहा तई बताए होता, दवाई ववाई ला दीन जात। अरे नहीं प्रधान, ठीक है, बेटौना है हमारे साथ ना घर। अरे सथवा बेटौना है तो उसी का मतलब, ओकरे ना पैसा कौड़ी होई तो तू हमका एक दाएं कहे होते, बस हम तोहार दवाई पहुंचवा दे होई तोरे घरे। चला, उहे सुने पुकारत रहन ना मैया तोरे। हाँ, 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 तो असल में यह कम्मल उम्मल बांटे के करा गा है, तो हम कहे कि जौन आटे मौजो भरे बंटवाए देई। नहीं प्रधान जी, नीक काम किया तू। हाँ, लेकिन बशर्ते यह भा थोड़ा भाई ठंडिया कम पड़ती है ना। अरे तो का, अब अगली साल तो काम दे। हाँ, काम तो देबे करे। और नामो होई जे प्रधान जी कम्मल बांटन। बिल्कुल नाम होई जे, अब आप सबके आशीर्वाद रहे फिर प्रधानियो निकल जे। ठीक है प्रधान जी, हम तो वोटवा देबे करब आपका। हाँ, अरे आपका तो रहबे करत, हम कहत ही ऐसे दू चार ठी और बटोरा ना। कही थे। ला, ला काका, दे, दे, अरे वो की आँख देबे मुड़वा पे। अरे प्रधान जी, अपने शुभ हाथों से देबे काका, काकी। ला, ला काका, पकड़ा। क्यों रे? प्रधान जी। हाँ। और कोनो कलर ना रहा ना? देखा, कलर ओलर हियाँ ना है। कलर असल में हम छांटे लागब, फिर सब ये कहिए कलर, कलर, तो फिर दिक्कत हुई जाए। चलो ठीक है प्रधान जी। हाँ। और कहते प्रधान जी? हाँ। वो कॉलोनिया हमार ना आए। अरे हाँ, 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 ओका भुलाई के रहे, फार्मो तोहार एकदम कंप्लीट है, बस अबकिन पास होए वाली है, 1 महीने के अंदर आई के। ये जान ला काका, प्रधान एक नंबर के काम करता, तू निपट जाबे पर कम्मर ना निपटे। पेवर कम्मर है, ये जान ला, आयरू गैरू कम्मर ना बा, तू अगर ओढ़ लेबे उठावे बिना मनई लगी है। अरे कहे के मतलब ये है काका, है कि ये असल में गर्माहट ज्यादा है, माना तनी हिसाब किताब से ओढ़े, गोड़ तनी बहरे निकाले रहा, नहीं ज्यादा गर्मी लागे तो दिक्कत होई, ये ई कहता है। हाँ, हाँ, वही चीज ना हो तो देखता, सारा जौन देखा तो प्रधान साड़ी बाटे हैं पुरानी, हाँ। पहिन ले झलकत है। नहीं बाटे हैं, नहीं। अरे वो नहीं, नहीं, नहीं। अरे तो ओनहु चुकचुकान है, खड़ा है। हाँ। खर्चा ओनहु दबाए के पैसा करता है। अच्छा। हम तो सुने हैं ना, हाँ। वो एक एक वोटे के ना 5-5 हजार, 10-10 हजार रुपया देत। देखा काका, हम काम पे हम ध्यान देई थे, काम करे रहब, हमका वोटवा देबे करी है। सब 10-10 हजार, 20-20 हजार खर्चा कराए। हम ठीक है प्रधान जी, तोसी ही भी न जुड़े, हमारे कॉलोनिया हुआ है, जाए अबकी बार। अरे, अब की सबसे पहला नंबर तोहरे रहे। हाँ, ये जान ले, अबकी ने तो है प्रधान जी खन ले। हाँ, हाँ, खन दे, कौनो बात ना है ना। हाँ। उद्घाटन हम ही कइ दे। लेबर कम पड़ी है तो बताया, खाली रही है प्रधान जी, खुला सेवा। अरे, भौजी आई गई। और भौजी बढ़िया है सब? हाँ, बढ़िया बा प्रधान जी, कम्मरो हमहू चाही ना। हाँ, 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 जा। काका, अब बढ़े रहा, औरो सबका देखे का है। हाँ, हाँ। चलता है, चाहिए ना बनी है प्रधान जी। चाहिए कहाँ, आज ही असल में बिजी रह गए ना। वो हम कैसे चाहिए मिल जात तो। वैसे काका के कमरो बहुत अच्छा लागत बाटे। अरे तो का करी, वो तो, अरे कम्मर जितना आया हमरे ये सब एक नंबर के यहाँ। अच्छा लागत है, चल कम्मलवा हमका दे दे, तू ले ले। तनिक उठा के देखी वजन वजन ना। अरे, अब हियाँ तौला लेबू, 50 किलो कम ना बा। अब हियाँ हमका कांटा लगवावे के पड़े इस तरह तो। प्रधान जी, चलते हैं। हाँ, हाँ, चला। ना पहुँचा पाओ तो पहुँचवा दी। नहीं, लेके चला जाए आप। हाँ, हाँ, ठीक है। अरे, वे निहार जाए, दान के बछिया के दांत ना निहारे के चाही, पर मनई पउबो करिए तो ओका हम फेहो करिए। प्रधान जी। हाँ। कहा थी कम्मरो एक ही दे है ना आप? हाँ, हाँ, तो का चार ठे मिले का? अरे, हमरे घर में ढेर मनई बाटे ना, एक ठी और दे देना। अरे, अब देख, घर पीछे एक ठी, घर पीछे एक ठी बाँटत ही। तो और मनई वो का ओढ़िए फिर? अरे, डबल बेड के कम्मल आ। का बेड पे सब सोवत हैं, सब अलग-अलग सोवत हैं, अलग-अलग खटिए पे। बेड पे कै मनई आई है, कै मनई ओढ़िए का? अरे मलकिन जी, नाराज ना हो, तोरे घर में जितना मनई होए, हाँ। उ सब का भेज दे, जन बच्चा से लाई। ठीक बा। हाँ, प्रधान जी खिया कम्मरे के स्टॉक है, कबो खत्मे ना होए, चाहे दो चार गाँव मनई बोलाए थे। तो ऐसन करे, चल हमका देखा दे, हम छांट के ले ली, थोड़ा कम अच्छा बा। अरे भैया, अभी कोनो बिसात खाना के दुकान ना खोले हैं प्रधान जी कि पता लाग कपड़ा के दुकान या, आवा बेरा आवा, मन पसंद लइ जा। देखा, जौन मिल जाता है, वही संतोष करे के चाही, ठीक है? हाँ, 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 बात सही कहा था। जाते फिर अपने माई के भेज देब ना, लड़के बच्चा के लेके आइए फिर, हाँ? हाँ, हाँ। अरे, वो नहीं भेजू, जे कमरवा लइ जाए ला रहा, नहीं पता लाग उन दबाई गए तो जा। अरे, तू दे दे, कमरो ले जाए, तो बहुत मनई बाटे, लेके चला जाइए, ठीक? ठीक है भाई। हे मुरा, No, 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 no. हाँ, दिमाग खराब होइ गया है का? हैं? कैसा प्रधान जी, दिमाग खराब होइ गया? अरे देखा था, मनई केतना ललचिया हो जाता, हम समझ ना पावत है। अपने तो लउक गई तो अपने लड़कियों बच्चे के जुगाड़ लगावत है। अरे तब का करे, कहूँ ना आ सकत ना कि वोट ना देला, यहाँ कैसे देइहैं? ये कहीं वोटे भी ना बांटत है। तब यही टाइम कुछ कहबो ना, अब हम कह जा भेज दे। हाँ। अब परेशान ना हो, 200 कमरो मंगवाइन के पड़े तो का, काहे कि हमरे घर के मनाए आवता। ये है प्रधान जौन कम्बलवा दे यहाँ, गरु मस्त है। ये का करू, करू बताओ? आवा बिटिया। केस ठंडी बीत के तो कम्बर खरीद के लइ जाता है? अरे बिटिया, खरीद के ना लइ जाता ही। तो? ये कमरवा प्रधान आज बांटत हा सबेरवा से। प्रधान बांटत हा? हाँ, तो हम कहे फ्री की चीज मिलती है, लइ लेता ही। ठंडी बीत गया है, मान ला, तो का अब अगली ठंडी में तो काम दे। अरे दादा, हमका तो पते ना रहा प्रधान कमरो बांटत हा, तू सब ढो ले जाता, हमका बतउबो ना भय खुदा। आ, पूरा गांव पुकरवान बे, तोका पता ना लग। हमका खबरे ना चली, का करी? खबर ना लग, अब चली जा ना, अब तो देखत गया है। हाँ, ठीक है, जाते जल्दी महू। हम तो कही तोरे अम्मा गए होइहैं, लाए होइहैं, कहाँ? नहीं, हमरे घरे पता ना लग। ओ, कहाँ से पिछड़ गई हो? तो हर चीज में आगे रहत ही। प्रधान का अनाउंस करवा देते, लेकिन का करी, अब जा देखा। अनाउंस कहे रहन, उनके मुंशीवा उहे कुल घूम घूम कहत रहन, लौंडवा जौना। आयु कैसे कहत रहन, हमें घर तक सुनाबे ना आप हुआ। अरे, अब तू ना रहो बिना काने में लीड डाल के ब्लूटूथ चलावत हूँ ना। नाही, बताओ तो तोरी खन घूमत रही थी। जा, आप कहा थे, अब चली जा ले, ले जा तू ना। का हो? हाँ प्रधान जी। 800 कम्बल यार, हुर्र होई गवा। और हम यही सोचत ही कि 800 कम्बल का बाटे, अगर 800 वोट मिल जाए तो प्रधानिया तो जीते ही। हाँ प्रधान जी, तो एक तरफा दिखाता है। हाँ, ये सब हमहू सोचत ही ना गणित। कुल मिला के 150 कम्बल अभी। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। के यहीं हो, केकरे घरे? अरे, अमरावती के बिटिया ही है। अच्छा, अमरावती बुआ के बिटिया ही है। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, चला ठीक है, देखा। ला तो हम कमरो भी। तो कम्बलवा तो खतम होइ गया है, अब का बताई, बहुत लेट पहुँचू, अपने अम्मा के भेज ना पाऊ। कितना कम लेके आ रहा, हम खतम कर डाला, हम तो ना जानते रहा, ऊपर माँ गए बे कम्बर। अरे का बतावे प्रधान जी, 2500 कम्बर बाँटि दे, तू सब कहाँ रहू, सोवत रहू? प्रधान जी खातिर 2500 का बाटे, ई ना जानते तू? अरे अब इस तरह तो फैक्ट्री खोलवा दे, अब उहउ कम पड़ जाए। बताओ, जन बच्चा सहित लाई लाई, हाँ, जात हाँ सब तो करी का ओमा? नहीं, ठीक है प्रधान जी, तो अच्छा काम है, दान पुण्य हमरे करे के चाही। का तो खतम होइ गवा, हमका दबा जाए जहाँ से। अरे खतम ना है बाबा। एक काम करा, हना लिया 500 रुपया, जाए अपने खातिर जौना सूट लाई लियो। ठीक है प्रधान जी, धन्यवाद। हाँ, जा। तनी ध्यान दे रहू, मोटवा हमहिन के दी। ठीक है, ठीक है। हाँ, हाँ। हाँ। 800 बाँटा गा है तो 2500 चिल्लाता है। अरे प्रधान जी, भौकाल बनवे के पड़त है। देखा नहीं, भौकाल के चक्कर में उल्ट जाब ना तो फिर सही होइ जाए सब। हम तो कहते भाई 200-250 कम्बर मंगाई ले, काहे कि मनई आवत जात लगा रही, जहीं सुनिए वो नहीं, नहीं। ये काम कर। हाँ। जा लाई। ठीक है प्रधान जी, पैसो भेज दे हमरे के। हाँ, हाँ, जा।